बहिनी, गए रहन बजारी, पतोहियन के नैहरे बियाह ठना है, तो सोचन कि कुछ सर सामान जाई ले आई दे दियई, और एक आध ठो साड़ी लुगा ले आई दे दी, नहीं तो चार मनई बटोरिहैं, तो यह कहिहैं, "हो देखो, बुढ़िया अतनी हरामिनी है कि एक ठो लुगा लत्ता नाई दिहिस।" हो नीक किहो हो अंगनू माई, काहे से घर के गार्जियन हुआ, जो पतोहे के ध्यान ना रखबो, तो और के ध्यान राखे? बहिनी, पतोहे के शौक सिंगार, पतोहे के खाना पानी, पतोहे के जरूरत के सामान बूढ़ा ना देखिहैं, तो और के देखे? हमारा बहिनी बराबर देखा करित है, जौन सामान उनके सबके घटत है, ओका हम चली जाइत है बाजार से लाके दे दीत है। सही करती हो अंगनू माई, जब पतोहियन कहिया तू मनबो जनबो, तब्बे पतोहिया तुहे मनिहैं जनिहैं। ए बहिनी, हमार बड़की पतोहिया जौन है, वो हमें बहुत मानत जानत है। अब रही बात छोटकी के, ओहू के बहिनी लायन है, देखी तो वो कौन मेर हमरे साथे करती है। देखो अंगनू माई, जब बड़की शुद्ध है, तो छोटकियो शुद्ध रहे, काहे से देखिन देखा मनई करत है। तब जब अगवा ई पतोहिया नीक है, तो पछवा के वो अपने आप नीक रहे। हाँ बहिनी, ई बतिया तो एकदम सही कहू तू। जाओ अंगनू माई, बजारे गए रहिउ, हाँ, पैदरे गबो किहा रहिउ, घामो है, जाओ पानी पत्ता कुछ पियो घरे, हाँ, तो बाद में फिर मिला जाए तो बतुआवा जाए। ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, ए छोटकी दुलहिन, दुनो जनी तनका हियाँ आवो तो। का हुआ अम्मा, गोहराए हो कुछ? हाँ, गोहरान है। आओ दुनो जनी बैठो तही बगलिया हमरे, तब वही लगे बताई। हाँ दुलहिन, तोहरे दुनो जन के नैहरो बियाह परा है, और पटीदरियो में यहाँ बियाह है, तो तुहे दुनो जन का ताई साड़ी लायन बाजार से, वही ताई गोहरायन है। दुलहिन, आपन आपन धोती सब जनी देख लियो, देख लियो मन का है कि नाही। लाओ अम्मा देखाओ, और लाए है तो नीके देख के तो लाए होबो। हम्मा सबका देखे कौन जरूरत है, जौन जेके हुआ तौन दे दियो। लियो बड़की दुलहिन, तुहे तई हल्का पीला रंग के लाने, काहे से तू हयू गेहुआ रंग के, तनका सांवर हयू, तो तोहरे ऊपर आई नीक लागे। लियो छोटकी दुलहिन, तुहे ताई हरियर साड़ी लायन है ऑर्गेंजा वाला। दुकनिया वाले कहिन, "ये साइत यही चलत है, झार झारा सब पहिरत है, और तू गोरहरो खूब है, तोहरे बहुत सुन्नरो लागे।" ए बूढ़ा, ई सटलही साड़ी तू हमरा ताई काहे ले आई है? हाँ, हम यही साड़ी नाई पहिरित है, जानियो? हम ब्रांडेड साड़ी पहिरित है, ब्रांडेड। जौन ई धोतिया पहिरे हैं, भले सिंपल है, हाँ, लेकिन कम से कम 6-7 हजार के हुए ई। बताओ, जब हमार रोज का पहिरा साड़ी 6-7 हजार के रहत है, तो ई सटलही साड़ी पहिरब हम बियाहे गौने? जौन सड़िया तू लेके आई है, ये हमरे यहाँ अंगता मंगता दे दीन जात है, केउ नाई पहिरत है। हाँ, और एका हम पहिरब ना, उठा घुरवा में बहाई दियब। ओ दुलहिन, इतना महंग धोती है 2000 का, और कहती है कि हम घुरवा बहाई देबै। अरे, जब तोहरे नैहरे वाले इतना बड़ मनई है, तो का करे अंगता मांग तक देत है, का करे घुरवा में बहाइबो तू? आई दे दुलहिन, हमहीं सब पहिर डरबै। हाँ, तोहरे नैहरे में जौन घुरे उरे में फैका हुए, उठाए लायो, पहिर डारब हम सब प्रेम से। छी, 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 अरे बूढ़ा, घुरे में बहावा चीज हम कभो हाथ नाई लगाइत है, तो तोहरे ताई उठा लेके आइबा हम घुरे में से? आज के बाद हमें ताई साड़ी धोती लायो ना, तो बढ़िया ब्रांडेड लेके आयो। हाँ, सरी घुली साड़ी उठा लेके ना, हम एहमे नाई पहिरित। ऐका तो तू अतना है दुलहिन कि हमरे नैहरे मनई हमें ब्रांडेड कपड़ा पहिरावत है, लेकिन जब तू आवत है अपने नैहरा से, तो सटलहिन धोती पहिर के आवत है यू। बड़की हमार जब अपने नैहरे से आवत है, तो बढ़िया बढ़िया धोती साड़ी लेके आवत है, लेकिन तोहरे नैहरे वाला तो ब्रांडेड धोतिया हम नाई देखेन कभो। ए बूढ़ा, गंवार मनई ना जान पइहे महंगा सस्ता। हाँ, तू का पहचानो कि कौन महंगा कौन सस्ता है? महंग होत है, वो देखावटी नाई होत कि लक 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 चम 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 चमकाए। हाँ, वही ओकरे कपड़े में है छिपा रहत है सुंदरता। नहीं, मैं साड़ी नाई पहिरे के बूढ़ा, लियो दे दे नहीं कहे, यह पहिरा रहे। हाँ, तो ना लियो तो लुआठ से ना लियो, हैं? दे दियो, हम बड़किन के यहाँ दे देब दोनों। हाँ, हाँ, ले लियो बूढ़ा, दे दे नहीं कहीं। इनके नैहरे मटा जुरत तो है ही नहीं है, हाँ? तो जौन पहे सरी घुली कुल ले ले हैं। बड़की दुलहिन, तू दोनों लेके धइ लियो, अपन पहिरे हो निखार के। बताओ दुलहिन, तुही दोनों धोतिया नीक तो लागत है? हाँ, हाँ, अम्मा, हमें दोनों नीक लागत है। ले लियो दुलहिन। हाँ, इनके नखड़ा आवत है तो अपन नखड़ा पसारे रहे। हाँ, एको ना ले दिया बिन है। ते हइये है पे नैहरे, हाँ, तो वही ब्रांडेड साड़ी खरीदिहैं और पहिरिहैं। ब्रांडेड साड़ी हुआ ना ले बूढ़ा, हाँ, 6000 हमें दे दिहो, जा हम अपने मन का धोती खरीद लेबै। हाँ, ऐसा ना जाब अपने नैहरे बिना धोती का। ए मोरे माई रे माई, अरे बप्पा रे बप्पा, इनके नखड़ा देखाओ। नखड़ा तो हमार कहाँ देखियो वही बूढ़ा। देखा थी दुलहिन, 2-2 हजार के धोती हुआ है, कतना चिरौरी किहे ना, तब दुकनिया वाला 2000 में दिहिस, नहीं तो 2500 से नीचे नाई करत रहा। और ये कहत ही सटलही धोती है। और दुलहिन में पहले चक्कर ये आई है, और यही मेर नखड़ा दिखाती है, यही मेर बोलती हैं। जाओ दुलहिन, धइ लो दोनों, पहिरे जब मन कहे तब। लागत है बहिनी कि हमार छोटकी जानो उड़न बाजे है का? हाँ? काहे से बहिनी, जितना नीक सहूर संस्कार हमें बड़की का है, उतना छोटकी का नाई देखाई परत। ऐसे आज इनके लक्षण हम देख लिहन कि कतने पानी में हई। बूढ़ा टूढ़ा नाही तो 2000 का सटलही साड़ी लायक हमें दियती हई। ए बहिनी, कम से कम 6-7 हजार के तो एक ठो साड़ी देहिन का चाही। नई नवेली दुलहिन है, पहिले तो चार मनई ताकैं। ले चक्कर बहिनी नैहरे जाए। गौन ठाना है, हाँ? भारी भरकम साड़ी चाही कि ऐसे सटलही हलुक साड़ी चाही? चार मनई देखिहैं तो थू थू करिहैं। ए बहिनी, जब टाइट ना होत तनिका ना, तो बुढ़िया जौने पाए तौने लाई के हमें दे दे, हल्कम समझ ले हमका। ऐसे बहिनी, जब ससुराल में टाइट ना रहा ना, तो सब कौनो भाव नाई दियत है। हाँ, जौन मन कहे तौन दे दे कि लियो खाए लियो, जौने मन पाए तौने दे दे कि लियो पहिर लियो। यही में तो बहिनी बिल्कुल ना चले। बहिनी, बुढ़िया 5-6 हजार दे दे तो हमार ठिकाई जाए। 2500 के दो ठो साड़ी ले लिया भाई, और 1000 हो जाए हमरे मेकअप का, बस हमार सोझाए जाए बढ़िया। यही के मारा बहिनी, अपने नैहरे में यहाँ सहूर संस्कार नाई सिखन, खाली चालाकी सिखन कि चालाक रहबे ना तो सहूर संस्कार भी ना चली जाए। बूढ़ा का बहिनी बढ़िया सोझवाए दिहन है, हाँ? अब अइबे करिहैं हमरे लगे, हाँ, अपन फुसलावे। तब तक चली बहिनी, कुछ हम अपन वीडियो उडियो बनाए डारी, रील उल, हाँ, जौने वायरल होई थे। आवत होइहैं बूढ़ा हमरे पैसा वैसा लइके हमें मनावे, हाँ? तब तक चली बहिनी, अपने काम में लाग जाई दूसरे वाले। सासू झगड़ा जिन मचावा, चाहे अलगे कई दो ना। सासू झगड़ा जिन मचाओ, चाहे अलगे कई दो ना। एक रील तो हमार बनी गवा, हमार मन कहता लाओ एक ठो और बनाई डारी। का हमें करहिन का है? ए जनी घूंघटा देई है ये है, अपन फुदुक फुदुक के करते हैं, हैं? हम का करे जाई वहाँ बीच में फुद के? हाँ? नहीं, ढेर लबलबाब ना, ढेर लबलबाब बीच में है ना, तो हमें का खटा खटा के मार डारे जेठनिया हमार। हमें लागत बड़ी चतुरी है। एक बात जान लो बहिनी, अगर ससुराल में है जितना टहल तू करबो, उतना तुहसे टहल करिहैं ससुरारी मनई, खटाए खटाए तुहे मार डरिहैं। और जो टहल ना करबो, तो आरामे रहबो। हाँ, तो एक तिनका ना उसकावे देहैं तुमका। ससुराल के मनई होते हैं ऐसे। हाँ, उनके साथे नीक करो ना, तो उनके हजमे नाई होत है। हाँ, और जब तू बेकार करबो, तो तुहे खुदे डरइहैं सब। हाँ? ये कौना दिहला गहनवा हो, पिया करबे मुकदमा। हाँ? ये कौना दिहला गहनवा हो, पिया करबे मुकदमा। तनिका जो बोलिहैं सास ससुर जी, तनिका जो बोलिहैं सास ससुर जी। ये कौना मानब कहनवा हो, पिया करबे मुकदमा। हाँ? ए दुलहिन, दुलहिन। ए बहिनी, प्लान हमार जानो सक्सेसफुल होइ गवा का? बूढ़ा हमरे आइ गए रुपया पैसा लेके हमें मनावे। लागत है बहिनी, बूढ़ा हमार बहुत समझदार है, जिद्दी मनई के आगे सब हार जात है। हाँ, सोचिन होए कि लाओ पहिलन से हार मान लियाई, का करे बखेड़ा खड़ा करी। अरे छोटकी दुलहिन, कब से तुहें गोहरावत रहन, तू बोलत काहे नाहीं रहिउ? का करे बोली? हाँ, कुछ हम बताए हुंडी लेके आए हो, जौन जुरता फाट परी? हाँ, जाओ जेका ज्यादा माना जानत हो, तेका जौन लाए हो, जौन दे आओ। हाँ, हमें का के गोहरावती है? अरे छोटकी दुलहिन, अबे तू रिसियाने हयू, अतना नाहीं रिसियाए के चाही। देखो दुलहिन, जौन हमरे हैसियत रहा, तौने भर के हम साड़ी लाके तुहें सबका दे दिहन। अब तुहें नाहीं नीक लाग, तो हम का करी? कैसे ओसे ढेर हमार हैसियत नाई है कि तुहें 5-6 हजार के धोती पहिराए पाई। तहार अबहीं नवा नवा बियाह गवन भवा है, हाँ, नैहरे ससुरे मिलाई के तो तोहरे एक बक्सा धोती होए, भारी भारी होए, तो वही में पार नाई करती है। का करबो गरू गरू लइके? हाँ, बक्सा सेबो खाली। अब हम जाती है तो कुछ बर्तन भाड़ा तो लगबे करे पावो, पूजा के ताई बिटिया के बियाह है, तो दोनों जन का ताई है बाल्टी ले आन है इतना बड़ा बड़ा स्टील का है, तो एक तुहैं दिहा दीत है और एक बड़की का दे आन है, लिहा जाओ दोनों जनी अपने नैहरे, पाव पुजवाए दिहो। देखो बहिनी, जौने मेर का हमार पावर है, जौन हिसाब से हमरे लगे है, वह हिसाब से करे दीत है। जब सब जनी अपने हाथे गोड़े हुए हो, तो ये सबके मुड़े माथे परे, तब अपने हिसाब से करत जायो। का कहे बूढ़ा, यह छटंकी भरे के बाल्टी लेके जाओ अपने नैहरे, अपन बेइज्जती करवाओ एक टाइम। वहाँ बेइज्जती वाली कौन बात है दुलहिन, जौन हमरे अटत जुरत है तौन हम दिए ही था। देखो दुलहिन, जेकरे ढेर रहे जे ढेर दे, जेकरे थोर रहे ते थोर दे, एमा कौनो शर्म के बात नाई है। देखा बूढ़ा, हम ई छटंकी भर के बाल्टी लेके अपने नैहरे ना जाब। देखो तो कौनो बड़वार बर्तन दियो, डेग वग खरीद दियो, नाई तो दुई चार ठो टंकी दई दियो। हाँ, यही में नीक लागत है, एक ठो बाल्टी छोट भर लेके चली जाई। देखो दुलहिन, जितना का हमरे सामर्थ है उतना हम तुहें दीत है, अतना हमरे बल पहुँचान नाई है कि तुहें डेग और दुई चार बर्तन देई। हाँ, जौन दीत है खुशी खुशी लिहा जाओ। एक जनी तो हयो नाई बच्चा, दुई जनी हयो, उन्हों नैहरे ठाना है, तो तुहें लाइके देई डेग, तब लाइके बड़को को यहाँ देई, तो अतना हमरे नाई पैसा है बहिनी। एकदम भिखारिन है तू का बूढ़ा? कौने दलिद्दर घरे हमार बियाह कइ दिन माई दादा हमरे काव देख के? पहले नाई जानिउ रहा, अबे माई दादा से पूछ नाई पायो रहा कि कौने दलिद्दर घरे हमार बियाह करत है, हाँ? काकर बियाह कियो रहा? हर नखड़ा आसमान छुअत रहा, तो तोहरे माई दादा का वह देख के नाई करे के चाही कि हमरे बिटिया का नखड़ा जहाँ चली जाए। नाई जानत रहन, हमरे माई दादा के गलती हुए वही सब कइ के गया है, हाँ? नहीं तो हम कभो ना करित। हाँ, तो वैसे तो देखबा की, उन्हीं सब कोई गलती ना है, हाँ? जब तुहें इतना आसमान में चढ़ाए रहे, तो आसमान में बियाह करते काकरे धरती पे कइ देहिन। खड़ा पहिया नखड़ा या झारे हई, हैं? कब से हम इनके यहाँ देखी था। नखड़ा नखड़ा ना झार बूढ़ा, कल ना बाल्टी लेके हमरे आगे से ओट हो जाओ। हमरे इस लागे बूढ़ा ना, तो मारब एक लाठी। ससुरो जाए के परे। हाँ, ई छटंकी भर के बाल्टी लेके हम अपने नैहरे ना जाब बेइज्जती करवावे। हाँ, दीदी, जीजा, बुआ, मौसी, मामा सब बड़ा बड़ा सामान लेके आई हैं और हम जाई एका छटंकी वाली बाल्टी लेके, हाँ, अपन बेइज्जती करवावे। हम अपन बेइज्जती करवावे ना ले जाबे का, ऐसे नीक है कि हम नहीं ले ना जाई। और बूढ़ा तोरे दिया तो शर्म नहीं लागत है? हाँ, यहाँ ना सोचे चार मनई के सामने ई निकरे तो सब काव कहे। वहाँ शर्म वाली कौन बात है दुलहिन? जौन जेकरे आटे जरूरत है वह तो दे। देखा बूढ़ा, हम एका लइके ना जाब। हाँ, जा अपने बड़की पतोह के हो दे दियो, उन्हीं ज्यादा मोहाती है तो उन्हीं के नाव कह दियो, हमें नहीं जरूरत है। तो उनके नैहरे मनई दलिद्र है, जौन पहिया तौन उठा के धइ ले हैं, खुश हो जाई हैं। देखो दुलहिन, ढेर गुमान ना करो जानियो, और ना केहू के उल्टा सीधा बोलो। हाँ, उ सरियारी के है। हाँ, अपने घर के मजबूरी और परेशानी सब समझती है। तोहरे खान नौटंकी नाई करत, नखरा नाई देखावत। हाँ, हाँ, हमें साफ साफ देखा पड़त है कि शुरुए से उन्हें मानी जानी है, अबहीं उन्हें मानो जानती हो, आखिरी तक उन्हें मनमो जानबो। हाँ, ना हमें कुछ समझती है, ना समझबो कब्बो। कुकुर कहूँ का है, हैं? लिए के हो तो लियो, नहीं तो ना लियो। हाँ, तोरे चिरौरी ना करब हम। तोहारी नखरा देख के ना तो जान पड़ता हमार हार्ट अटैक होइ जाए। हाँ? तो सोचन बानी कि दोनों जनी नैहरे जाती हैं, हाँ, तो कुल सर सामान लाए दे जौन घटा बढ़ा है। बहन अपन पेंशन निकाल के इन्हें सबका ताई साड़ी धोती लेके आयन, हाँ, और इनका नखरा देख लियो, आसमान छुआ था नानी का है। यो चाहे हमरे ठेंग से ना लियो, हाँ, जौन हमरे सामर्थ्य तौन हम करी था। अब का तोहरे जाती हम अपन खेत घर द्वार बेच देई? हाँ, बूढ़ा टूढ़ा तार सत्यानाश होई जाए। हाँ, का जी कहिया मरिया बुढ़ंचा। जाओ वही अपने बड़की कहिया दे दियो। हाँ, वही कहिया गदगद कह दियो और तुम गदगद होई जाओ। तो तरह कि कभो कभो बर्तन उर्तन मांज दियब, हाँ, झाड़ू पोछा कर दियब, लेकिन बुढ़िया के आदत से तो कभो कुछ ना करब। भर यही बेड पर कर तू अब हम। हाँ, एक टहल ना करब। एक 7 बजे गर्ज के ते बहारे, बर्तन माजे, चौका लगाए, हाँ, खाना बनाए सबका ताई। 7 बजे गर्ज कहे तो लाइक बनाई दे, हमहू खाब। से बूढ़ा अनियर करती, वैसे हमरो अनियर रहे। हाँ, एक तेरे ना उसकाई, देखी तो हमार के काव करत है। आजकल के पतोहे के बहिनी लीला अपरंपार है। हम तो कभो सपनम नाय सोचन ना कि हमार छोटकी पतोह अतना खतरनाक निकल जाए। अरे बहिनी, जो हमार बड़की पतोहिया है, कोनो छोटे घर का ना हुए, बहुत बड़वारे घर के हुए, लेकिन आज तक कभो नखरा नाई देखाइस। नहीं हो, आजकल सिलेंडर नाई मिलत है, लेकिन हमार पतोह कहिस बड़की कि अम्मा तू तनिको चिंता ना करो, हाँ, हम चूल्हा पर है बनाइब, हाँ, केहू का उपास ना करवाइबे, हम कुल करे के जानित है। हमार बड़की दुलहिन गई छत पर और माटी लई के ईंटा जोड़ जोड़ के चूल्ह बनाई और बढ़िया पोत पात के एकदम तैयार कर दीहिन। और हम बहिनी लकड़ी कंडा ले जाए थे, धर दी थे और हमार बड़कनी पतोह बनाई डारती है। कहियो नखरा नाई किस बहिनी, जितना बड़वारे घर के हई हुए कि हम काव कही। बहुत हीरा है बहिनी हमार बड़की पतोह, घर के कुल मजबूरी समझती है, कभो नखरा नाई देखाइस। इनका देखो बहिनी, हाँ, डोला उतारते जवन नखरा झारिन कि काव कही। इनके नैहरा वाले इतना जबरो ना है बहिनी, जितना ये देखावती हैं। साड़ी लाए रहन बहिनी, नाई लिहिन तो नाई लिहिन जानी। और बर्तन लाए रहन, वहो नाई लिहिन, कौनो बात नाई है। दे दिहन बड़की कहिया, लिहा जाए वहो अपने नैहरे। इतना हम न जावे फुसरी फोरे। हाँ, फुसरी फोरबे बहिनी तो हमरे मूड़े पे चढ़ जाई हैं। एकरे धन संपत्ति रहत है, सहूर गुण रहत है, ते उ देखावा नाई करत है। हाँ, नौटंकी नाई फैलावत है, नौटंकी वही फैलावत हैं जे कुल चीजी से उ रहती है निहत्थी। हाँ? अम्मा, ए अम्मा। का हो बड़की दुलहिन? ए अम्मा, लियो खाना खाए लियो, बन गवा है दाल भात। का रे बड़की दुलहिन, बड़ी जोर से भूख लागी है। और तै खाना ना खाइस कि नाई अबहीं? ओ हाँ अम्मा, आज तक बिना तोहरा खाए हम कहियो खाना खाएन है? अबहीं तक तू खाए ना रहो, तो हम कैसे खा ली पहले भाई? बहुत अच्छी बात है दुलहिन कि हमारा इतना आदर सम्मान तू करती है, लेकिन जहिया हमें लेट लपेट हो जावा करे, तो यह तू खाए लीन करा करो, हमार आशा ना लखा करो। ई बताओ रे छोटकी, खाए सोइस कि नाई? हम नाई जानी त अम्मा कि खाइन कि नाई खाइन। ओ अम्मा हो, 24 घंटा वही कोठरी में बंद रहत ही, दरवाजा अपन लॉक करे रहत ही। हम जाई तो कौन मेर उनके कोठरी में जाबे करी। ए दुलहिन भाई, नई नवेले हैं, हमें लाते खिसियात होइहैं, यही मारा बहरा ना निकरत होइहैं। तो तू पुरान है, वो बड़ी बड़का है, तो जाओ तू ही चली जाओ घरा में, यहाँ दे दो खाना खाए लिए। और दुलहिन जब पुरान हो जइहैं तो मन कहे बनइहैं खइहैं, मन कहे ना बनइहैं खइहैं, तू ना पूछो। हाँ, तोहार कोनो गर्ज नाई है। ठीक है अम्मा, जब कहा थी तो ले जाए थे, दिहा दी थे। ठीक है दुलहिन, अब तू जाओ उन्हें दे दियो और अपन वो खाए लियो, और हम अतने में घाय जाबे, हम तो और कुछ ना लेके आयो। हाँ, बड़की पतोह कतना संस्कारी है, जौन हम कह दी थे तौन जुड़ता हमार कहा मानी जाती है। ये छोटका, खाना खाए लियो। ई कौन खाना हुआ है? हाँ? कुकुर बिलार हुआ हम, चाहे जौन दई जो खाए लिया ही, यही में हम खाना ना खाबाए। अरे छोटका, दाल भात हुआ है, दाल फ्राई कई के लाए हैं बढ़िया, घी उड़ाए हैं बहिनी, और कौन मेर खाना खाबो? ना मामा घासा ना खाई था, तू ही ना पे नहरे में मेर खाए होबो तो तोहरा ना खाए जाए, हम ना खाए पाइब, हम स्टैंडर्ड खाना खाई था। ए छोटका, जब स्टैंडर्ड खाना खाती हो तो स्टैंडर्ड खाना बनाओ करो, हमहू सब खाई स्टैंडर्ड खाना। अने तोरे कहा तो लाज नहीं लागत है कि बनाई के खाई लियो? अबे 4 दिन हमें आए भवा है और तू ऑर्डर दिया ती है यू। और छोटका, तू 15-20 दिन आए नचका जात है, और तू कहते हो भाई हमार चारो पाँच दिन नाई भवा है। तो बहिनी जौने दिन से डोला उतरे वही दिन से खाना बनावे लागेन है। देखो, तू बनावत रहे हुए तो बनायो। हाँ, हमार बराबरी अपने साथे ना करो, हम तोहरे निहाइत नाई हयन। पिछोरे घर के हुआ, हम बड़मनई घर के हुई। हाँ, हमरे घरे डोला उतरते खाना नाई बनावत केहू, जानियो? ना हम ओका देखे हन, ना हम ओका पसरबे। तू देखे है तो तू पसारो। जवन मेर खाना ले आई है, निस्ता दाल भात, एमे हम खाना ना खाबे, जानियो? देखो बहिनी, तुहे खाए को तो खाओ, लेकिन ढेर हमसे नखरा ना देखाओ, जानियो? तुहे नखरा देखाओ के तो जाओ बूढ़ा के आगे नखरा देखाओ, हम तो नखरा ना देख पाइबे। देखो बहिनी, बड़ी बड़का होई के, इन्हें तो खाना लेके आना है हम। और ये काव कहती, तुहे शर्म नाई लागत है? हाँ? खाओ चाहे सत्यानाश हो जाए तहार, तू ना खाओ, जानियो? आज के बाद तू हम खाना ना पूछो, काव तू खाबो? कहाँ अम्मा जी, जानत है कि उल्टवासी बतुआती है, आई मूड़ी मनई है, तब तू हमें पठा दियो कि ले जाओ खाना दे आवो। एक बार बताई था, आज के बाद हमें खाना दे कहो ना, ता नखरा देखावती हैं। का भाई, दुलहिन खाइस नाई का? नहीं खाई नाई, नाई अम्मा, कहते हम लौकल सौकल खाना नाई खाई था, हम स्टैंडर्ड खाना खाई था। कहा थी कि आमा घासा तुहिन खात होबो, तो चाहे तू खा लो, चाहे ले जाओ बूढ़ा दे दो, वह खाई लिया। ए मोरी मैया रे मैया, आज के बाद जाओ ना दुलहिन लेके खाना, हाँ? मन कहे खाए, मन कहे धसी जाए। तो हम झूठा ना पूछब, हाँ? चाहे खाए और चाहे झुराई जाए, हाँ? जब स्टैंडर्ड खाना खाती तो कह दिया कि स्टैंडर्ड बनावा करो, हम सबका खवावा करो। भले कहो दुलहिन, वही लायक हइये हैं। हमार प्यारे दर्शक भैया बहन लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है, लेकिन अबहीं कहानी का अंत नाहीं भया है। आगे ये कहानी में का हुआ है, एका जाने के लिए इंतजार किया करे अगले भाग का। हमार प्यारे दर्शक भैया बहन लोग, आप सबका ये वीडियो कैसा लगा, कमेंट में यहाँ जरूर बतायो। और हमरे केके अवधी कार्टून का सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलायो। मीना चतुर्वेदी बहिनी कमेंट करे हैं, मुझे तो बहुत मजा आता है। तो मीना चौधरी बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। चांदनी तिवारी बहिनी कमेंट करे हैं, वेरी नाइस वीडियो, बहुत अच्छा। तो चांदनी बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, हमरे ये वीडियो देखे के लिए, हमरे वीडियो कमेंट करे के लिए और हमरे चैनल का सब्सक्राइब करे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।